ए बूढ़ा काजर लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा काजर लगाइला, फिर ना अइहै जवानी। आँखों जैसा आँख नहीं है, काजर का दिल करता है। आँखों जैसा आँख नहीं है, काजर का दिल करता है। हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। ओहो हो हो, गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। हे बूढ़ा बेसन लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा बेसन लगाइला, फिर ना अइहै जवानी। अरे बाप रे बाप, बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। हे बूढ़ा हिप्पी कटाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा पट्टा कटाइला, फिर ना अइहै जवानी। अरे ससुर, वहीं बैठा हो, अम्मा तो वहाँ हमरे लार टपकत है, और तू बैठ के वहाँ नहरियान हो। अगर जो कहूँ बड़की अम्मा आई गई, तो तोहार आज खटिया खड़ी बिस्तरा गोल कर दिहैं। इतना जान लिहो, बहुत वहीं बैठ के लहरियात हो। दिनों दिन, दिनों दिन लहरियाते जाती हैं। अरे ससुर नहीं के, तू नाई जानत हौ, जब एतना बड़ा सेवे के पेड़ पर चढ़ गयन है, चोरिये करत है, तब आखिर कम से कम गाय बजाय के चोरी करबे, तो केहू जान जइहैं, तो मार मुंगर खाए के मिली। अब नाई जान पइहैं, तब तो संध्या मा लइके सेव अपने घरे निकुर चला जाई। और का किहा जाई? देख लियो बड़के भैया, मोटका बड़की अम्मा के तो मारी हमें नाई बर्दाश्त है। वही लातन मुक्का मार के एकदम से जैसे भरता बनाई देत ही। वही मेर के मारत ही, नहीं तो संध्या मा गोड़ दबाई के उतर आओ नीचे। जब कहूँ देख लीहैं, तब देखिए बापा। अरे, ई कवन कवन हुआ रे? सेबवा के बगियावा मा? आय? काहे नाई बोलत हो रे दहिजरी पुतवा? यहाँ लिया। गई भैंसिया पानी में ससुरऊ। तब बस मैं कही थी उतर आओ। आई गई मटकनी। अब देखा बाबा कैसे झोंटा उखाड़ के मारत ही। अरे बड़की अम्मा, छोड़ दे, नहीं तो हमार बरवा पूरा उखड़ जाई दादा। मर गए बड़की अम्मा, मर गए, छोड़ दे बड़की अम्मा। दहिजरू पूत के बेटवा, अबहिं ले चोरी करत रह्यो, तब नाई जाने रह्यो। मने कच्चे सेउआ हमार तूर के गिराए दिहे हो, 85,000 के सेव हम लगाएन रहा अपने पेड़े मा, और तू सारा चोरी कई के मारे कच्चे सेव हमार बहराए दिहे हो। हैं? उतर रे उतर, उतर तहूँ उतर। बाप रे दादा, केस पुनुई पगाहा बैठा है। ई चोरवा के बेटउआ, ई दहिजरी पूते मारिन हमार एकदम से 85,000 के सेव मा लाटरी लगवा दिहिन। ई नाई कहिन कि मोटका जीजी तुहूँ उबिज जाओ, तुहूँ कमाओ खाओ, एतना नाई सोचिन। आज चलो, चलो आज हम वही मुहारा पे मेहमानी बनाए दी तोहरे पचन के। चलो, चलो देखी थन हम केतना मन बढ़ी ही ललिका दखिनहा, जौन अपने अपने लड़िकन का छोड़ दिया थी ऐसे, जाओ चाहे जेकर केन पात तूरो खाओ। आज देख लियो, जवन न बनी जौनो बनाई के हम रहबै। हे बड़की अम्मा, हम नाई आवत रहेन, यानी कल्लू भैया कहत है चलो तूर लावा जाए, बहुत मन करत है सेव खाए खाती, तब आयन है बड़की अम्मा। हाँ, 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 तै उतर पहले नीचे उतर, नीचे उतर, उतर तब बताई हम तोर खबर कैसे लियाई थन। दखिनाही जीजी, जानती हो नाई? अरे दादा, मोटका जीजी के भैया वहाँ सऊदी से, सऊदी से सेब के पेड़ भेजिन हा। अरे एतना बढ़िया, इतना बढ़िया फरा है कि देखे लालिच लागत है। लेकिन काव कही, मोटका जीजी वही मेर के हइये ही कि जो कहूँ पाए जइहें तनिक भर खोर पेज तो बरबट्टे गारी दीहैं। ई नाई कहिहैं कि वनहरन के लार चुअत है, तो नाई है कम से कम खाई लेवे दी। एतना नाई सोचिहैं। धन्य कही ललका जीजी, अरे 100-50 रुपया लागी, दई दियो निरहू भैया के, जाए चला जान लई आवे, मिल जाई वतने में 4 किलो सेव, खाबू 4 महीना बैठ के। लेकिन दखिनाही जीजी, तू जानत ही हमारे घरा का कवन हालत, कवन खिलकत है। बताओ आखिर हम कहाँ से कही दी, कहाँ से कही निरहू से कि निरहू जाओ चला जाओ, हमें खाती 1 किलो आध किलो सेव लाई दियो, हमार मना बहुत लपकत है। हैं? अब जैसे कहबे, जैसे अब पूरा नेउतई लगिहैं, जर से लइके पलई तक। ए दादा, लागत है केहू हरहरात आवत है, कहूँ मोटका जीजी तो नाई हुए। आय, हमें वैसने लागत है, हमार जियरा बड़ी धुक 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 हुए लागे। का रे ललकी, दखिनहिया, तोरे एतना दीदक चप्पर हिउ रे, एतनी चंडालिन, एतनी हैवारिन हिउ। अबहिन ले तो अपना पचन चोरी करत रहिउ तोरे, अब लड़कन से चोरी करवावत हिउ, हैं? लड़कन से चोरी करवावत हिउ रे, धस जाओ भतारी काटो लोग, धस जाओ, चुल्लू भर पानी में डूब मराओ, यही लेखा करम करत हिउ। का भई बड़की जीजी, पूरी बात बताओ, काहे गोल मोल घुमाई के तू कहत हिउ? हैं? का भवा, तोहरे घर में हमार बेटउआ डाका तो नाई डारिस है? मम्मी, मम्मी, हम इनके बगिया मा नाई गए रहे सेब तूरे, ओकरे बाद में वहीं पेड़े पर रखावत रहेन, एतना बानर घूमत रहे, हम कहेन नाई है लाओ बानर हाँक दे पेड़ चढ़ के, यही खातिर बड़की अम्मा चोरी लगाइन है, कहत ही कि 50,000 के डाँड़ भर दीहैं, ओकरे बाद में हम लड़कन का छोड़ दियब, नहीं तो ललका दखिनाही के लड़कन का हम बलि चढ़वा दियब, और हम कुछो नाई करब। बहुत हम तंग आई गयन है। ऐसा कहिन है बड़की अम्मा, चाहे मुँह पे अब्बा बदल जइहैं, लेकिन हमरे पचन के समनवा यही मेरवा के बतिया कहिन है। कहो बड़की जीजी, अइसने कहे हिउ हमरे लड़िकवन के? हाँ? हाँ, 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 कहेन है, कहेन है भतारी काटउ लोग, दहिजरी पूत के बिटिया लोग, माई हमार छोड़ दिया थी वहाँ से दलिद्दरिनिया लोग। ई नाई कहिहैं भतारा काटउ बिटिया लोग कि आपन आपन लड़िका बरज के राखी। दिन दुपहरिया जैसे मनमा होई तैसे वहाँ से छोड़ दीहैं, छुट्टल साँड़ घतिन। ई नाई कहिहैं कि घर मा जाबा लगाई के राखी। अरे तब तू काहे अपने बिटिया के छुटल गाय घतिन छोड़े है, यह दुआरी वह दुआरी ढुरकत ही, हैं? काहे नहीं बांधी के राखत ही? पीछे पीछे हमरे लड़िका घूमत ही, यहाँ से लइके बाहर, जब देखो जब चौराहा जाती, जब देखो जब गोलगप्पा खाए जाती, जब देखो जब सिनेमा हॉल मा पिक्चर देखे जाते ही, तब काहे ना कब्जा मा कई पावत ही? ललिका दखिनाही, अगर 50,000 रुपया नाई दिहू, तो आज तोहरे लड़कन का हम बलि चढ़वा दियब, इतना जान लिहो। बहुत मन बढ़काई दिहू है ना, तब देखियो, बगैर लड़िका ना होई गयू, तो हमरा नाम मटका नाई, चली थन हम थाने पे लइके। ए दखिनाही जीजी, दखिनाही जीजी हो, नाई है उ जौन पिछवरवा परा है बेन्हवैया, वह बेच दियो जल्दी से, लड़िकवन के छोड़वा लियो जीजी, नहीं तो अब मटकी लइके जाई कटवाए दी, कटवाए दी हमरे लड़िकवन के छोड़ी नाई। देखो बड़की जीजी, तू 50,000 रुपया लइ लियो, ओकरे बाद मा मानी थन लड़िकवे चोरी किहिन तोहार सियो, ओकरे बाद मा छोड़ दियो लड़िकवन के, छोड़ो यही लागे हम देई थन। पहिले हाथे में दियो, न नौ नगद न तेरा उधार, जवन वाली कहानी किहे है। अब छोड़ दियो लड़कन का घर मा करिया दियो, ओकरे बाद मा ठंगा देखाई दियो, वैसे नाई छोड़ब, दियो पहिले पैसा।